तरे नैहर दिनवा सारे, तई कवन करम किहिस है, हैं? लड़किनी भगाए लाओ सार नहीं के, तू मारे एकदम धसाई दिहाओ हम्मै। कहूँ छोड़बै न किहाओ जिंदा रहे लायक। तू हमरे घर मा रहे लायक ना है सार नहीं के। चल यही लड़किनी का लइ लियो और निकल लियो यहाँ से। दोबारा जो तोहार सकल हम्मै देख पड़ गए नैहर दिन ना, जिंदा नहीं छोड़ब। गजोधर पांड़े भूल जइहैं कि तू हमार औलाद रहो, मार डारब तुहैं। काल्हिन हम जाए के और पेपर मा छपवाइत है कि तू सार हमार लड़का होबे न करो, तुहसे हमार कौनो वास्ता हइये नाहीं है। भाई बापा, पहिले हमहू तो कुछ बोल लिया दिया हो, आय? बिना पूरा माजरा जान बूझ लेहे तू हमरे न ऊपर चढ़ा बैठा था। तू कुछ कहे सुने लायक छोड़बे न किहो नैहर दिन। हमें तुहसे ऐसी उम्मीद नाहीं रही। तू अब चुपचाप निकल लियो, निकल लियो, तोहार हम कुछ न देखे चाहित है और न सुने चाहित है। अच्छा, एक दाईं हमार बतिया तू सुन लियो, ओकरे बाद जवन तू कहबो हम तौने करब बापा। आ जल्दी से बोल के निकल लो, तोहे घर मा घुसे के कौनो जरूरत नाहीं है, यहाँ से एक तिरिन तोहे ले ना जाए दियब, चुपचाप निकल लो जौनी में रहो। खाली लड़किनिये नाई भगाए के लायन है बप्पा, इनके अम्मो बाटी पिछाओ का ठाड़ी हो, न देखते नाई हो, वनहु पर तनिका ध्यान दियो, ओकरे बाद तो तू जान पैबो कि हम कितना बड़ा हिल काम कियन है बप्पा। एकर माने तैं दुई बियाह करबे है सारे, हैं? अरे जिंदगिया नरक होइ जाई सार, केथू करम मन रह जाबो। डरम ओरम नाई, तुहैं मार पीट के कुल बोतल में भरिहैं। तू चला जाओ, तोहार जवन कुछ होए के तवन होइ जाए, हमसे कौनो लस्तगा नाई बाय। बस एक्कै चीज कहा के कि घर से कौनो घिसोहर तोहार रहाए भर ना, तू जाओ यहाँ से। बाय बापा, तोहार अकिल बुद्धि एकदम में काम करब बंद कइ देहे बाय का, हैं? उमिरिया के पहले में तू छठियाए लाग्यो है। बात का समझाओ, यन्है हम अपना खरती भगाए के लायन है, और यानी के अम्मा का तुहैं खरती भगाए के लायन है बापा। जैसे हम्मै तोहार बड़ी चिंता रहत है और तुहैं हम बहुत फाजिल मोहाइत है, यही नाते कुछु करित है तो तोहार ध्यान रख के करित है। अब बताओ, जाई कि रही? अच्छा, तोका तो सारे हम बहुचट बौराहा समझत रहेन रे आज तलुक, लेकिन तै तो हमसे फाजिल होशियार निकरिस। अच्छा, एक बात बताओ, तोरे अम्मा का तो कौनो शिनाख्त नाई है कुल मामला के बारे में, हैं? तो देखे सुनिस तो नाई है तो कहीं आवत? भाई बापा, तू तो गजबै मनई हो। मने हम तोहरे लड़का तो होई, इतनी उमिरिया में तुमसे बहुत कुछ सीख लिहन है बापा। ऐसा पानी पीता हूँ, खुदा भी नहीं जानता है। अम्मा का झांसा दइके हमहीं तो नाना खिया पठायन है, वह वहीं चार छह रोज तलुक नाई आई है बापा। जा सहाय हम्मै बहुत ढेर छेड़ो छाड़ो ना, तुहैं जवन करे क है तवन करो, और हम्मै जाए दियो यहाँ से। हम जो घरा रहब और कहूँ पकड़ में आइ गएन इनके बापा उप्पा के, अरे तो हमार तो काम 35 होइ जाई। यही नाते हम जाइत है हुआँ दिल्ली, हुआँ जौन तोहार घरा है, वही महिया प्रेम से रहब 4-6 महीना। जब मामला एकदम ठंड धइ लेई, तब लौट के चले आइब। तब तक तू आपन मौज से रहो। या सहाय नैहर दिन, ऐसा थोड़ा बहुत गलती तो तू किहे हो, मकिन हमार ध्यान रख के किहे हो, यही नाते तोहार 100 गुनाह माफ है। तो हमरे जाकिट में रुपया धरा है 10,000, वका लइ लियो और तत्काल तू यहाँ से ट्रेन पकड़ लियो भैया। तत्काल रुकबै न करो एकदम घरे। और बाकी हम यहाँ देखित संभालित है, जस होई तस तुहैं फोन करब। अब हे देवी हे, तू हुआँ अलगट्टवा काहे ठाढ़ हो भाई? हियाँ आओ हमरे बगलिया, हियाँ ठाढ़ हो, तुहैं कम से कम तरिया से ऊपर तक एक दाईं हम दिया खितौ लियाई। आओ यहाँ आओ। हाँ, बताओ पांड़े जी। बताई का हो, जैसा तू भगवान के फजल से खानगी वानगी थोड़ा टाइट किहे हवा आजकल, बाकी तो कुल ठीक है ठाक बा, जौन बिलगात है। नहीं, नहीं, हम नाई कुछ टाइट वाइट किहे हन पांड़े बाबू, जैसे हमरे मालिक पहलवानी तो करत है, तो बड़ी नीक नीक चीज वे लइके आवत है खाए पिए खातिर, तो वही महिया थोड़ा हमहू खाए पी लीन करित है पहलवानिया वाला सामनवा, तो यही नाते थोड़ा देहिया सॉलिड होइ गए है और कोनो विशेष बात नहीं है। पहलवानी करत है? कौनी मेर पहलवानी करत है? का नाव है तोहरे मालिक के? तेका कुछ जानकारी दियो तो। बता दे बहिनी, अपने बप्पा के नाव बता दे, हम कैसे ले उनका नौआ। हमरे बप्पा के नाव है पुद्दन पहलवान। त पुद्दन पहलवान क बिटिया मेहरारू भगाए लाइस सारे तैं बउचट। अरे उ सार महामति भंग बैल बुद्धि है। तैं भाग जा, जल्दी लइके जा, या नहीं दुइनों का इनके घरे छोड़ि के आओ। अउ कउनो मेर मा ई सिनाखत न लागे केहू का कि तू भगाए ला रहे हो। नहीं तू तो मरबे करबो सार, हमहू कहिया उ कच्चे चबाए जाई। उ बउचट है बैल बुद्धि। भाग यहाँ से जल्दी, भाग जल्दी। नाहीं, नाहीं, पांड़े जी, तू उनका बिल्कुल परवाह न करो हो। जैसे वो हमार आदमी तो हुए, उनका एक एक नस हमें पता बाय। कवन नस दबाए, कहाँ पिरात है, ई कुल जानकारी हम लाई चुकी हन। यही सब उनके ओर से तो एकदम निशा खातिर होइ जाओ तू। ने देहिया के सथवा सथवा तोहार अकिलिया कुछ मोट बाय का? हैं? मने ओकरे सारे के जंगरे के ओर है, चार छह मनई ओका नाई थामी पौते, तू का कइ लेबो ओकर? उ जब मोहरवा पहुँच गए हमरे, तो हमें मार डारी। कौनो कर्मे छोड़ी हइये ना, ओकर एक दाईं हमार सामना होइ चुका है। यही से देवी जी, तू जाओ अपने घरे, वहीं प्रेम से रहो, हमें जिंदा रहे दियो, हम यह कुल लफड़म परा नाई चाहित। जा बप्पा, तू तो गजबै डरपकना मनई हो। हम तो जानत रहेन एतना बड़ाहिल जमींदार बाटो, तोहरे कुछ करिया जो होई, लेकिन तू तो एकदमै खतम मनई हो। मैं एतना खियत बारी मनई मानुख, दु दु ठो दुनाली का लाइसेंस बाय तोहरे, ओकरे बादो तू डरात हो। ई बात हमरे हजम नाई भय बप्पा, ना, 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 ना। करे सारे बौरहा कुल गोड़न, मने दुनाली केहू के चीन्हत थोड़ो है। ओका जो हमरे लंगिया, तोरे लंगिया घुमा के दागा जाई, तबो गोलियां निकरी। बात समझत नाई है बौरहा, उ बहुत जंगरैत आदमी है। उमरिया भर खाली पहलवानिन केस है, पूरे क्षेत्र के सबसे बड़ा पहलवान होए। भैया, तू ई काव कइ डारे है बिला जरूरत के काम? थोड़ा दिन बर्दाश्त कइ लेतेउ, हमसे कहि देतेउ, तोहार कहूँ हम जुगाड़ कइ के बियाह गवन कइ दियइत। ई काव तू जीव के खरस तक पाल लिहौ है नैहर दिन? नाहीं पांड़े जी, तू उनसे न घबराओ भाई, वह हमार आदमी हुए, उनसे कौनी मेर निपटे सुलझे के एका हम खूब नीक के जानित है। थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, वह कहूँ चला जाए, जब तलुक हम तोहरे साथे ठाड़े हन, तब तलुक उनके दाल नाही गले के नाव लेई। यही से तू एकदम निश्चिंते जवन चाहत है तवन करो, टेंशन न लियो। दिमाग पर लोड लइके कुछु करबो तो आनंद न ले पइबो जिंदगी का। अब ओका कुल हम नाई जानित देवी जी, लेकिन हम्मे गरह गोचर कुछ टियाह बिलगात है। हम्मे कौनो मेर में भरोसा नाई होए पावत बाय कि जब पुद्दन पहलवान हमरे मोहारे पहुँच गए तो तू उनसे अकेला निपट लेबो। ना, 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 ना। बाय पांड़े जी, तू तो गजबै पागल मनई हौ। मने उनसे निपटे सुलझे के हमें तुहे का जरूरत बाय हो? ऐसा यह देश के कानून, कायदा, शासन, प्रशासन, कोर्ट, कचहरी सब हमरे साथे है। यह देश के संविधानो हमें पूरी आजादी दियत है, जौन मन कहत है तौन करे खातिर। यमहन केहू कुछ नाई कह सकत। ओकरे बादो अगर तनिको भर वे चूं चपड़ किहिन ना, तो तमाम तमाम लांछन बनाबा लगाई दिया। ओकरे बाद उनके फांसी लगाए के मर जाए के अलावा कौनो रास्ता बचबे न करी पांड़े। ओका कुल का खरती तू ना हालाओ। चलो व्यवस्था करो, कुछ खाई पी और तेका आराम करी। हम बहुत ढेर थक गए हन पांड़े। जब ई अपने निजी आदमी का यह मेर कहत बाय, वकर कौनो परवाह नाई है यका, तो ई हमार सगी कैसे होइ जाई? मामला तो कुल गाढ़ है, बिलगात है, बकिल अब करबे का करी हम? समाने परि गए बाय तो छोड़ी ना मिली। चलो ठीक है गजोधर पांड़े, जवन होई तवन देखा जाई सारे कहिया। का सोचत हो पांड़े जी? ना, ना, हम कुछ नहीं सोचित समझित बाय। सब व्यवस्थवा के बारे में यहाँ विचार करित है कि तोहरे लिए कवन कवन इंतजाम कइ देई हम। तू बहुत ढेर इंतजाम इंतजाम करे में ना बाझो पांड़े जी। खाली 1 किलो काजू, 1 किलो बादाम, 3 किलो छुहारा, आधा किलो मुनक्का और 1 पौवा किशमिश मंगाई लियो। साथे साथे 1 किलो देसी घी और 5 लीटर दूध। हम थोड़ा नाश्ता पानी कइ देई पहिले, ओकरे बाद जस कहबो तस कीन जाई। हमार तो कहा भी रहा कि बहुत ढेर लम्बा प्रोग्राम ना बनाओ तू। अबहीं 2-4 दिन के खाली इंतजाम कराओ, ओकरे बाद जब हिसाब किताब सेट रही हमार, तोहार कौनो झकसा ना होई, तब जस कहबो तस कइ लिया। अरे लम्बा तो हम हम सोचते नाहीं हन पांड़े जी, बाकी अब जैसे एक टेम के नाश्ता के इंतजाम तो करबे करबो एक दाईं मा, कि वही बिचवा में दौड़ दौड़ बजारे जाबो तू। अच्छा, तो ई 1 जून के नाश्ता हुए तोहार, तबे कही कि पुद्दन पहलवान काहे हिम्मत हारि गए। ठीक बा, तब अब बखरी मूड़ परा है, तब पहरुआ कौन गनती करी। चलो प्रेम से बैठो, हम इंतजाम कइ के आइत है फटाक देनी। बाय बप्पा, थोड़ा अकिलियो बुद्धि लगाए लीन करो कबो कबो। तू यन्हा घरिया छोड़ के कहूँ न जाओ, नाहीं जो अम्मा आइ गई कहूँ पिछवा से, तब तोहार गरह गोचर सही में टेढ़ाई जाई, खूब नीक के टेढ़ाई, जानो। इतना जेबिया में धइ के टहरी सारे बौरहा, हैं? इतनी हैबी इनके चेचिस है कि जकर निगाह एक दाईं इनके ऊपर पड़ गए, तेन्हे भुलाबे न करी। समझे के तैयार नाहीं हो तू कुछ। कुल जवन है तवन ठीक है बप्पा, बकिल जैसा अब गुड़ खाबो तो गुलगुला से परहेज थोड़ा कई मिली, कतई न कई मिली। थोड़ा बहुत रिस्क उठावे पड़ी तोहें। हम जीव पर खेल के न लइका आए, बड़ी आसानी से नाहीं ये मिल गई हैं। हमार यह कहब कि न लइका जाओ, वहीं मशीनी पर छोड़ दो, वहीं बैठे प्रेम से, और तब तक तू अपन सामान वामान के इंतजाम कर लियो, और वहीं से न विदा कर दियो। ई बात तो बहुत पता के बोलिस रे नैया दिनवा। तैं सारे इतना समझदार कब से होइ गइस रे? ठीक है, तू जाओ, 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 लौटो ना भैया, 6 महीना कम से कम ना लौटो। ओकरे बाद जौन होई तौन देख लेब हम। अब तू चलो देवी, चलो मशीनी घर पर, वहीं प्रेम से बैठ के पहले तो तोहरे पेट भरे के इंतजाम करी, ओका कहे के बाद तब आगे बातचीत होए कुछ। अब ई बताओ देवी जी, जैसे पुद्दन पहलवान तो कुल माने म तेज बाटे, उनके ना जंगरे कमी है, ना धन के कमी है, ना संसाधन के कमी बाय, तब वन्हे छोड़ के तू आखिर का सोच के हमरे लगे आयु है? अबहीं तक की बात हमरे खोपड़ी में फिट नहीं हो रही है। यका तू जवाब दे दो, नाहीं तो हमरे मन में शंका बना रह जाई ऐसा। तोहरे देखत में तो उनके जंगरे कमी नाई बाय, कुल है उनके, दुनिया भरा जरा है, लेकिन हम्मे खातिर वे कथो करम लायक बाटे नाई। मैं 2-2 महीना घर ही नाई लौट के आउते, कौनो परवाह रहते नाई हमार वन्हे। तब आखिर अब कुछ ना कुछ तो रास्ता इख्तियार करहिन का पड़ी हम्मे। हाँ, ई बात तो बहुत मतलब का केहू है। ठीक बा, तब चलो चली वहीं प्रेम से बैठी, कुछ नाश्ता पानी हमहू कइ लेई, और ओकरे बाद तब बातचीत हुआ। तो मने अपना खत्ती कुछ अलग से लाए हो कि हमरन में हिस्सा बटावे के सोचे हो? नहीं, नहीं, कहे के मतलब ई है कि जैसे तुमसे जब कुछ बच वच जाई तो हम खाए लेब, और नहीं तो हमार तो नाश्ता पानी बिना हमें टाइट हो जात है, हमरे भूख ऊख रहता नहीं। हाँ, उहै कहा। ए काका, ए, हियाँ आओ। का होइगा भइया पुद्दन, ई हरबा हथियार काहे उठाए हो भइया? कुछ मामिला होइगा है का? ई सब फालतू बतकाई बिल्कुल नहीं करने का। खाली एक बात के जवाब दियो कि गजोधर पांड़े हमें कहाँ भेटाई जइहैं? आज यह गांव में कम से कम एक दर्जन लहास हम गिराइब। अगर न मार डारेन पूरा खानदान का, तो हमार नाव पुद्दन पहलवान नाहीं। अरे नाही पुद्दन भइया, ई कौनी मेर बतुआत हौ? जैसा हम्मै तोहरे मर्दई पर तनिको रत्तिउ भर शंका नाई है। जब तू मनमा ठान लेहे बाट्यो, तो जरूर मार डरबो। बाकी बताओ तो सही, का कारण है, का वजह होइ गए इतना गुस्सा लागे तोहरे भइया? जैसे होइ सकत है बिना मारे न पीटे तोहार गर्जिया निबह जाए, ना मारे पीटे के पड़े। तब यहाँ ते बताओ हमें का माजरा होइ गए है? माजरा का बताई दी? पांड़े जी अउ उनका लड़िका दुउ जने मिलके हमार मेहरारू अउ बिटिया दुइनों का लइके भाग गए हैं। यका खरती वन्है माकूल सजा मिले के चाही, हम छोड़ब नाई कौनो करमे। तोरे सब बगल होइ जाओ, बगल होइ जाओ, नाई पटरा कइ देब जे जे सामने पड़ जाओ सबका। अरे भाई, तो बहुत गलत बात हुआ। मेहरारू हरारू के ऊपर केउ आँख उठाइ दे त का छोड़हिन करना चाहिए, एकदम सही है। मकिल एक बात बताओ पुद्दन भइया, इसे तोहरे देह दशा जांगर बल पहलवानी कौनो चीजी कौनो कसर कोरी हइये नाई है। जब तू आपन मेहरारू नाही संभारी पायो, तो हमरे सब के का होई दादा? हमरे सब तो सोचबे छोड़ दिया का हालत दिया कि काय। ये सब जाल विद्या हमको नहीं समझाने का, ठीक है? हमारी मेहरारू को उन्होंने जोर जबरदस्ती लइके चला गया है, अब एकरे लिए वन्है सजा मिले के चाही, उहै दिए हम आयन है। खाली जंगरे जंगरा है तोहरे देहिया भरे में, बाकी ऊपरा वाला हिस्सवा तब एकदम खाली मिल गया था तोहार हो पुद्दन। जैसे तोहार मेहररुआ कौनो लड़िका थोड़ो रही कि कोरा में बैठा के लइके भाग गए है पांड़े जी। दाना दरीना बाट्यो, पहलवान हुआ क्षेत्र के, तमाम तोहार नाव बाय। अब जंगरो बल के कौनो कोई कसर नाई है तोहरे, तब यह मेर में तोहार मेहररुआ अपने मर्जी से आए होई भइया, जब के लइ जाए के मान के नाई है वो। वो मर्जी से आए हुए चाहे गैर मर्जी से आए हुए, पांड़े हमरे मेहरारू का निगाह उठाए देखिन, वनका कत्ल कर डारब, हमार धर्म फर्ज कर्तव्य है, उसको मैं कइ के रहूंगा। तुम फर्जी ज्ञानबाजी नहीं करने का, सामने से हट जाओ। ठीक बा भइया, जब तू मनमा अपने विचार बनाए चुका हो, तो मन हमरे सब काव करबे करब। जे गलत करी ते ओकर सजा पाई। हाँ, तो हमें ई बताओ कि पांड़े घर कौने लंग है, कहाँ मिलिहैं, हम जाई आपन काम निपटाई। अब जाओ हियर लियो भइया, हमरे लोग काहे बीच में पड़े जाई? हम बताई तो बिना मतलब के हमहू लपेटे में आई जाब। जाओ यही गउँवा में घर है, जहाँ हो तहाँ हियर लियो।